रहा भैया, भैया कहीं उन्हीं के रहा। भैया ना बहिनी, ठीक है, साफ बात, पैसा लइके वोट दिहु रहा, कौनो हराम का वोट ना दिहु रहा, तो का पैसा। दौड़ाइ लियो बच्चा, दौड़ाइ लियो, दिन रात एक कइ दिहन तोरे साथे हम दौड़ दौड़ के आए। अपने से जे छोट रहा, ओहू का आगे हाथ जोड़ेन, जे बड़ा रहा, उन्हों का आगे हाथ जोड़ेन। और तू प्रधान बन गयो है, तो तनी भर हमार कुछ सोचते ना हो, बताओ। अब सोच लिहा होत कि भाई, इतना दिन रात एक किहा, मेहनत किहा है काका, तनी भर वृद्धा पेंशन बनवाए दी, तो का जात रहा तोहार भाई? 4 साल बीत गवा है ऐसे। ठीक है, रहा बाबू, 2 महीना बाद फिर से इलेक्शन है प्रधान, तब बताई तोका हम कि का कइ सकत हैं बाबूलाल। खदेरू भैया। का हुआ भाभी? और बताओ हाल चाल। बढ़िया हाल चाल। कहाँ रही हो? अरे ऐसा आए रहन तोहरे घरे, कहाँ जात हो? जात रहेन थोड़े खेते। खेते कोनो काम है का? हाँ, काम रहा, वही तो जात रहे। अच्छा, ये कहित है हम। हाँ, बताओ। कि प्रधनिया के हमहू लड़ित है, जान पायो कि नहीं? हम कहाँ जान पाए, इतना समयवै नाहीं रहत है हम्मे। तो है भैया, बतावे आए हैं कि सब जिताओ मिलके हम्मे आए। और देखो, कौनो भी काम लागी तोहार, तो तू आके हमसे मिले। रुपया पैसा होइ गए, गाड़ी घोड़ा होइ गए, जानत हो हमरे सब चीज है। अरे, तोहरे तो सब चीज की व्यवस्था है ही है भाई। कौनो दुख दुखवास परी, हाँ, तो हमरे घरे तुरंते आयो, तुरंते हाजिर रहब हम, ठीक है? कौनो दिक्कत ना है, जीती हो भाई, अपने गाँव के ज्यादा आदमी लड़ते नाहीं हैं। वह भैया। अब तू ही खाली लड़त हो। तो वह कहे थे भैया, जिताओ अब की आए, बहुत मेहनत करी था भैया। हाथ वाथ न जोड़ो भौजाई, देखो, जब एक्के आदमी लड़त है, आपन गाँव सबसे बड़ा है, हाँ, ठीक? हाँ, अपने मौजा मइहाँ, और अपने गाँव का एक आदमी अगर खड़ा रहिहैं, तो आसानी से इलेक्शन जीत जइहैं, ठीक है? तो जिताओ भैया, आए। जीती हो। सही में? हाँ, जीती हो, कौनो दिक्कत ना है। कौनो भी काम लागी, आल टोटल कौनो भी काम लागी, हाँ, तुका, तू आए हमसे मिलो, तोहार काम तुरंते होई। ठीक है, आओ। ठीक है? चलबो, खेतवा चलत रहे। नाहीं तो हम जाइत है कहूँ वोट वोट दूसरे जगह मांगे। मांगो, हमसे निश्चिंत रहो, वोट हे भैया, भैया, तुहूँ अपने तरफ से मांगो। हाँ, हाँ, बिल्कुल, काहे ना? ठीक है, ठीक। खाद बोवे लायक होइगा, सोचित है खदिया बोवाए दी। काकी? का हो दुलहिन? ए, का करत हो यहाँ धनवा खेतवा? खेत देखे आए रहन, सोचे रहन कि खाद बोवे लायक होइगा है तो बोवाई दी खदिया। हाँ, तो खदिया बहाए ना दियो खेतवा में, यहाँ झुरान जात है। होइगा है बोवे लायक? तब का? सोचत रहन ना दुलहिन कि दुइ चार दिन रुक के बोई खदिया, के जने पानी वानी बरस जाए। अरे हौ ठीक है, पानी बरस जाए तब रहै दियो, तब बोए। हाँ, दुइ चार दिन रुक के बोई। और कहा? ठीक है काकी, एक ठो बात बताई। का बात? टिटहरी दुलहिन गई रही, तो प्रधनिया खड़ी ही। हाँ। वोटवा न देबो? वोट तो देबै दुलहिन, लेकिन हम पैसा लेके वोट देबै। पैसा दे के वोट देबो? पैसा दे के वोट। तो अरे तो कौनो काम वाम सुनिहैं ना, यह कौनो बात हुई ना तो कहें कि तो का होता है। तो नाहीं जानत है दुलहिन, जीत जात है, जीते के बाद में कोई कोई के काम नहीं करत है। हाँ। हाँ। तब तो पैसा लइके तब वोट देबो। हाँ, 10,000 रुपया दिहैं हमें तो वोट देबे, नहीं वोट न देबे। जब हमार कौनो कमवई नहीं होत है, जीत जात हैं तब तो फायदा काहे वोट दिहे हमें? चलो ठीक है काकी, और का है, आन ना पूछे। तब चलबो घर कि यहीं देखबे करबो? नाही, नाही, वही देखे आन, हम चलित हैं, दुइ चार दिन के बाद वो जब बरस उरस जाई तब चलो। ठीक है, और का। काका, आशीर्वाद दियो। खुश रहा बच्चा। की कहत रहन काका? हाँ। और हालचाल ठीक है? हालचाल तो बढ़िया है बच्चा। का करत हो काका? लाओ हम पीट दी। अरे नाही, रहे दियो बच्चा, यह मजे मजे पीटा करी थे, टाइम पास हो जात है इहमें। अच्छा, अच्छा। हाँ। तो पैसा वैसा ले लियो काका, फर्श करा लियो, का परेशान हुआ था? पैसा? हाँ। पैसा का करबे बच्चा, मजे मजे ऐसे अपन लीप सहित देबे, ओकरे बाद सही हो जाए भाई। अब देखो काका, अपना तो लीप सहित पैबो नाई। अरे हम लीप सहित लेब बच्चा, भाई बहुत जांगर है। अच्छा। हाँ, कहाँ रही हो? अरे आए रहन तोहरे लगा तक, तनी प्रधानी खड़ी हुई थे, जानत हो ना? सुन पाए ना बच्चा। तो सुन पाए रहो काका, तो आशीर्वाद दिहो अब की जिताओ हम। अरे भाई 2 महीना का टाइम है बच्चा, आज इनसे काहे परेशान हो? अब देखो काका, मौजम चलब नाई तो सब जानी कैसे हम्मे कि हाँ, प्रधानी लड़त ही। वो तो बतिया सही है, इलाकवा भर जानत है बच्चा, महान तोका जाए दो, वो ना है जरूरत, ठीक है? समाज में चले क है, देखे क है कि का है, का ना है, सब बतावे क है ना। वैसे हम कहत रहन बच्चा ना कि जैसे देखो, गाँव गढ़ी का बिटिया पतुआ हो, ठीक है? तब काका? तो मर्दन के बीचे में यहाँ उठे बैठे परी। और हम तो कहत रहन कि ई काम ठीक ना है तोहरे लिए, ठीक है? ई प्रधानी सरधानी मर्दन वाला काम होए भाई, मर्द मर्दवासु अगर लड़े, चाहे जहाँ उठे बैठे, हम मेहरारून का जब हर बार दौड़े के पड़त है तो बड़ी दिक्कत पड़त। देखो काका, मनोबल हमार ना गिराओ आजकल। गिराइत ना है बच्चा, देखो हम तोहरे साथे हन, लेकिन ई जानत हू गाँव गढ़ी जैसे हम भी सोचे थे कि भाई इज्जत के सवाल। कुछो नाई काका, इज्जत का हो जाई, हम नाई जान पाइत है। आज हर एक लड़की का का करत ही जानत हो। अब बच्चा देखो, हमार जितना समझावे काम हाँ, तो लड़की बहुत कुछ कह सकत ही, ऐसन कौनो बात ना है। और लड़ित है, आशीर्वाद दियो आपन, हम जीती और सबका काम करी। ठीक है बच्चा, जाओ, ठीक है? हाँ, जाओ, जाओ, हाँ, तो आशीर्वाद दियो काका, हाँ, ठीक है? खुश रहो, खुश रहो बच्चा। हाँ, ठीक है। अब हे काका, का? तनी हमरे तरफ से वोट वोट मंगवाए वा। अरे अच्छा, ठीक, ठीक। हाँ, ठीक है। ठीक। अब का कहा जाई, तोहका मेहरारू हो तो। ओ, कितना तेज गर्मी है, का बताई। अरे बाबू, तो कौनो झउआ उआ ले लो, वही तरह घुसर जाओ हो, गर्मी ना लागी। जब घर में घुसरा बैठा रहबा तो गर्मी लागी। कहाँ जाई काका, केकरे खिया जाई? अब जरूरी है फालतू कोई खिया जाओ यार, बगिया में ना बैठ पावत हो। फालतू में दूसरे घरे बैठबो तो इल्जाम लगाई दे, जौन मेर के जुग जमाना चलत है, कहाँ की खदेरुआ तो गलत है भाई। अकेले ज्यादा ना बताओ, तू काम कोई घरे बैठे कहन, गाँव में बहरे बैठो, बगिया में बैठो। कहत हो कि घर से बहरे निकरा करो तो वह तब बहरे निकरो तो कोई घर में थोड़ी घुसर जाबो भैया, बगिया में जाए बैठो। अच्छा, अच्छा, मने बगिया में बैठी तो कौनो बात ना है काका। यह लइटिया चला गए तब गर्मिया लागे लाग जाता, जब लइटिया रहते तब गर्मिया नाहीं लागत है। वो बकवास सब छोड़ो भैया। हाँ। चाहे गर्मी में रहो, चाहे वैसे आग बार लेव तापो, हमें उससे मतलब ना है। तो उससे जौन कहे ना काव कहो। काव कहो रहा? इलेक्शनवा वाला हो। देखो काका, इलेक्शन लड़े खरती दौड़े धूपे के परत है। हाँ। और एक सरुआ आदमी है ना, हम कहाँ कहाँ दौड़ब धूपब? तू अपनी जिंदगी में कुछ ना कह पाइबो, कुछ ना कह पाइबो। जब तोहका साथ मिलत है, सहारा मिलत है, तब तू नाय तैयार होत हो, ठीक है? तोहका पूरे इलाका के सपोर्ट है, तब नाय तू तैयार होत हो, आगे चल के पछताबो खदेरू। तो मने पूछो मौजो भरे मैया कि हमें केहू वोट दी कि ना दी? तू खड़ा होबो तब तो पूछब भाई को ऐसे। और तोहका पता है ना कि बाबूलाल के कितना बड़ा पूरा फौज है? जैसे काका हम डराई थे हमारे है ना, हाँ। कि अब मान लो हम खड़ा होइ गए, हाँ। और बाद में यहाँ तू हमारा साथ छोड़ दियो। अरे ऐसे कैसे छोड़ दिया यार? हाँ, कसम खाओ काका, कसम खाओ। खाओ खाई, जहाँ कहो जहाँ चलो, ऐसे मंदिर की कसम खाई ली हो, दोगला ना है बाबूलाल। एक बात जान लियो। तब ठीक है, ठीक है काका। उठाओ, उठाओ। ले उठाओ। ऐसे मुँह पोछा जात है और कि हौका जात है, कान्हे पर रखो, प्रधानी वाला रुतबा, हाँ, बरोबर कह के रखो। अच्छा। हाँ। मने अपने नजर में हमें प्रधान बनाए दियो? हाँ, बनाए दिहन भैया। अब तू प्रधान होइ जाबो, प्रधानी जान लो जीत गयो। लेकिन काका खुशबुआ लड़त है। नाव ना लिहो, गए रही हमरे घरे। हाँ। ठीक है, समझाए ना हम। अबहीं ना आए कुछ कही सी, अब ना हम कुछ कहन, बस भाई हम डायरेक्ट बात ना कह पाएन कि तू ना लड़ो, हम खदेरू का लड़ाई। लेकिन उन्हें बैठे परी हर हाल मा, तू टेंशन ना लियो। अब देखो काका, कौनो मेर प्रधानी में कुदाई दियो है, साथ ना छोड़े। भरोसा ना होए बाबू, तो कहो दुआरे से तोहरे चला जाई। नहीं, नहीं, भरोसा है, है भरोसा। हाँ, तो बिंदास रहो, कुल मिला के उन्हें बैठावे काम हमार हो, बैठ जाए, तो परेशान ना हो। लेकिन ठीक है? जैसे अबहीं हमें ना जाए पड़े ओकरे घरे, नहीं कही कि ये लड़त है, तब हम तो उसे का करे, कही यार कि हाँ, लड़त है ये, नहीं फलान दबा दुनियादारी, हम सब निपट लेबे। निपटो अपने हिसाब से। हाँ। ककवा ठीक है कहा थे। भिंडी बोए रहेन हम, तौन गौवा भर आवत रहे, मांग मांग के लइ जात रहे। आज हमरे मिर्चा नाय रहा, तौन कौनो के नाय निकरा मिर्चा। अइहें मांगे, तब बताई। दिमाग खराब है ऐसे। का होइगा भौजाई? का होइगा, कुछु नहीं। अरे कुछु गुस्सान लागत है। काहे ना भैया गुस्साई? अरे भाई, अब गुस्सान रहो ना, भिंडी बोए रहेन, गाँव भर मांग मांग लइ जात रहे। हाँ। आज हमरे मिर्चा ओराइगा। अच्छा। तो आग लाग गा, सबके जरगा, कौनो के नाय निकरा। अच्छा। हाँ। तो भाई, के कहा थे कि तू दान दाता बनी रहो भैया, गाँव भरे में यहाँ अपन सामान ऐसे लुटावत चलो? तब का करी भैया, मांगे आवत रहे तो दे देत रहे। अरे वो सब छोड़ो, ना हो तोरे मिर्चा, चली जाओ भाई, हमरे गोड़े जौन खेत है वही में बोवा है, तूर लाओ। का करे जाई, तूरा भेजवाए दियो घर ही। अब देखो लड़के बच्चे ऐसा ही थे ना, सब खेत सास नहीं चला आया। हम्मे जानत ही बूढ़ पुरनिया हन भाई, करिहाँ दर्द होए लागत है। कैसे चलाए, अब तोहार करिहाँ नाई दर्द भा? तोहार का मतलब है कि ना आई दादा? हम कही थे आवा तो कौनो काम लागे, कमो समझावा करो भैया। अरे, जैसे बैठी उठी रहा थी, चल लिया तनी भर, तर तबियत ठीक हो जाई भाई एकदम, तब फुर्ती आ जाई। बताओ, हम बैठी उठी तो तोरे आँखी में गड़ी थे? अरे देखो भाई, हमसे ना लड़ो, दूसरे गुस्सा हमरे ऊपर ना उतारो। बताओ कौने काम से आए है? कहते रहन कि इलेक्शन आवत है। आवत तो है। और अपने गांव का खदेरू प्रधानी लड़त है। उ खदेरुआ लड़त है? हाँ भाई, खदेरुआ लड़त है। तो ओका वोट देबा? तो का होगा, जीतत है उ, मने तू ओका वोट ना देबो? जीतत है तो हम वोट वोट ना देबे। काहे ना देबो भाई? पैसा ले तो वोट देबे। जीते के बाद में भैया कौनो काम नाय करावत है। यह तोहार करमवा हुआ, तोहरे करमवा से ना काम करावत है कोई। चार हाथ के तो तोहरे जीभ रही भाई, लबर लबर इलेक्शन आई तो मांग मांग के सबसे पैसा खाबो, और ओकरे बाद में जब काम आई तो म्याऊं म्याऊं जाए के बिलरियन निहाई लोटबो, तो भाई काम कोई ना सुनी। देखो हमार कहा मानो, बिना पैसा लिहे वोट दियो, हर काम फटाफट होई। नाहीं भैया, जीते के बाद में यहाँ सब बदल जाता, कौनो एको कमवा नहीं सुनत है। ओहो, हमसे ज्यादा तोहार उमरिया है ना, तू जानकार हो भाई। देखी था तब कही था। अब देखत ही अब वह बात कहा तो अब गुस्साए जाबो। काव कहबो? कुल मिलाए के ई कहो लालच करी थे भाई, रुपया पैसा मिल जाए, वैसे एक आध महीना घुसुक जाए। तब यह तो चाहे था कि पैसा मिले, हमार कोनो काम हो। हाँ तो सही है, तब तोहार अबही काम करे के चक्कर में है, जब आगे चल के प्रधान से कोनो काम लागी तो वो काम ना होई, तब दुनियादारी चलबो, करते हैं, प्रधान जी इलाका भरे में बेइज्जत कोनो नहीं करत हैं। तब क्यों प्रधान से तू 11,000 रुपया लिहू रहा? ले रहन तो का से जिताए नहीं? तब भाई अब की गयू रहा आवास पास करवाओ, तब प्रधान कहाँ से पास कर दे हैं? तू दियो पैसा तब पास करी हैं। ऐसे कहा तो भैया तब गुस्सा लागत है हमें। तोरे ऐसे गुस्सा लागत, तोसे बतवाने बेकार है भाई। अगर हमार कहा माने बिना पैसा क वोट दिहो, तो तोहार हर काम करवाओ, जिम्मेदारी हमार है, ठीक है? और खदेरुआ जीतत है, का याद रखे। हम भैया बिना पैसा लिए वोट ना देबे। ना दियो। गांव भरे में सबसे ज्यादा ललही तू ही है ये। गोड़ धरी थे दीदी, आशीर्वाद दियो। हाँ बहिनी, का हाल चाल? हाल चाल बढ़िया है, अपने बताओ। ठीक है हमारा। तबियत उबियत ठीक रहत है? हाँ बहिनी, ठीक रहत है तबियत उबियत। कहत रहन कि अब की प्रधानी लड़े ही, जानत होबे करबू। हाँ, प्रधानी लड़त ही, जानित है। तो अब की आशीर्वाद दियो, जितायु हम्मे आए। अरे ठीक है बहिनी, वोटवा तुहे ना देबे तो दियब केका हम? देखो, एक महिला हुई और एक महिला के दर्द समझब, ठीक है? कौनो भी काम लागे, चाहे आधी रात पछलारा, तो हमरे लगे आओ, तुरंते तोहरे लोग का काम होई। अरे हाँ बहिनी, काम तो होबे करे, इसीलिए तो वोटवा तुहे देबे। हाँ, हम कहे थे कि हले कुछ खर्चा पानी ले लियो और वोट हमहीं क दियो। नाही बहिनी, हमें खर्चा पानी ना चाही, धरे रहो, वोका धरे रहो। अरे दीदी सुनो, अरे अपने खुशी से हम दीत है, वैसे कौनो बात ना है, ठीक है? आज पैसा देत हियो, हैं? और कल का कौनो काम लाग जाए हमार तो 3000 रुपया बा, हलो। अरे रहाई दियो बहिनी। अरे लेबू। कौनो काम लाग जाए हमार तो कमाओ सुनबाओ ना, कहबो पैसा लिहो रहा। कुछू ना कहब हम। और अगर वैसे दान करत हो तो दान वैसे कह दियो, निकल ई का समझ के न दियो। हम ओका समझ के नाई दीत है, हलो कौनो काम लागे तो कई लियो, और बाकी खाए पी लियो, कौनो टेंशन ना है, लेकिन वोट हमहीं क दियो है, काम कुल होए, कौनो दिक्कत ना है। ठीक है, और का? हाँ, हाँ। पैसा हम तो कहन कि बहिनिया का धई लियो। अरे रखे रहो, रखे रहो, हम अपने खुशी से देत है। ठीक है, और का? हाँ, बाकी आशीर्वाद बनाए रखियो। हमार आशीर्वाद हमरे तरफ से सबसे वोट वोट मांग लियो दीदी। अरे ठीक है बहिनी, तहरे तरफ से हम हयन और सबसे सपोर्ट दिलाई, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, तो हम जाए था अभी और जाए मौजा में, ठीक है? ठीक है, जाओ। और कौनो काम लागी तुमका तो तू हमसे संपर्क करे। ठीक है बहिनी, और का? तू न सुनबो तो के सुनी? हाँ, तो ठीक है, हम जाइत है। ठीक है, और का, जाओ। बहुत नेक बिटिया है। सोई लो बाबू, सोई लो, सोई लो, अब दूसर दिन ना आई। ओए, खाली सोइबो? नाही काका, मौजो में गए रहा ना, तो थका लाग के बड़ी दौड़े धूपे पर से। प्रधानी इतना आसान बात नाई है जीतब उतब। हमसे ज्यादा पुरनिया हो ना, दिन के दिन चलित है, सात गांव गयन है, पूरा गांव घूमेन है। अब ठीक है, ओकरे बाद में तू कहत हो यार हम थक गयन। जैसे तू सावक कोदो खाए हो काका, मजबूत हो। हाँ। अब हम खाए ना आए हन, हम ये दाल भात रोटी सब्जी, अब वो यूरिया खाद वाला सब सिस्टम खाए पीत है, तोरे सब देसी खाद, देखो देसी घी। तू यार बड़े बहानाबाज हो, वका सब हम ना जाए दुनियादारी, हम बस इतना जानित है कि भैया देखो, कदम आगे बढ़ाए दियो है तो जीते, वैसे घरे लेट के प्रधान जीत ना पाइबो। परेशान रहो हरदम, हरदम परेशान रहो कि हाँ भाई, अब हमें कैसे मिले के चाही, कहाँ का करे के चाही। ठीक है। दूसरा नंबर, का? जौन कहो रहा पैसवा निकाले। हाँ, तो वह है। ले आवा है। वही खतियन तोहरे लगा आइबे किया ना? 1 लाख? हाँ, 1 लाख। कौनो दिक्कत ना है। मौजा में यहाँ वही के पूरा खेल चलत। बहुत जने हैं जे ऐसे मुँह खोल के हमसे कह देन कि पैसा लिया तब वोट दिया। नोट लिहे तब वोट दे। हाँ, तो एक चीज और है, हम बताया कि पैसा तो दिया, वो वोट तोहार लिया, लेकिन भाई एक चीज जान लियो कि जब जिंदगी में कौनो काम लाग गए तो वकरे लिए ना दौरी आयो। तो देख लिया जाए काका जी, अपने सबके साथे रही। ना, हम पीठ पीछे वाला बात ना है, हम मुँह पर सब बात कही थे भाई। बस ठीक है, ठीक। हाँ। कौनो दिक्कत ना है। एक खुशबुआ वाला काम मामला के हो, जैसे कहे मतलब अगर ई बिचवा में कूदी रही। कुछ ना होए हो, मिलन ना है दोबारा फिर से। हाँ। अब जाए के मिले, रुपया में बड़ी दम, खाली रुपया उन्हें दिखाई दिया, उनके कहानी साफ। बैठाओ, हाँ। बैठाओ, बैठ जाए, कौनो मेर तो काम बन जाए। लाओ पैसा दियो, है कुछ? लाओ। पैसा जेबी में रखे बैठा हन। हाँ। हाँ, हम जाना है 90 को तू। 5000 रुपया वह पेड़ जौन बेचे ना, हाँ? या लियो। हाँ, वह 5000। 1 लाख है, गिन लियो। ठीक, अरे का गिन लियो? अपने हिसाब से काका जेका दिए लिए है, हाँ। जेका दियो लियो, हमें भरोसा है तोहरे ऊपर। रुपया यहीं ली है ना, जहाँ रख लिया। अरे अब वो तोहरे सबके पुरान स्टाइल हुए धोतिन खोसे वाला। हाँ, अब देखो कोई पतो ना चली कि रुपया। ना पता चली। हाँ, अब दूसरा नंबर तू परेशान ना हो, हम पेड़ आपन बेच देना है, ठीक है? अब गाँव के आरी बगली वालन के यहाँ कह देना है, जौन वह गाँव के लगे रहा दक्षिण, बताए देना कि झांग झोंगा सब उठा ले जाए, लेकिन भाई वोट हमें दिए। अच्छा, अच्छा, कौनो दिक्कत ना काका। हाँ। अब तू निकलो तो अपने काम में। हाँ। अब हम निकली अपने काम में। हाँ, निकलो, अब लेटा ना मिलो भाई, ना गुस्सा हमरे बहुत लागत है, मार जाबो भैया। अरे ना काका, ना। हाँ। चलो। मेहनत हमार बेकार ना जाए। अब काका सपोर्ट किया है तो प्रधनिया तो जीते हम। नमस्ते भाभी, नमस्ते। अरे नमस्ते भैया। का हाल है? हाल चाल ठीक है, अपने बताओ। हमरो ठीक है, ये मौजा में यहाँ गयन नहा। अच्छा, वोट मांगे जात हो? हाँ, वोटवे मांगे जाइत है। हम खत्ती ना? तुमके खत्ती ना आई, पर हम अपना खत्ती। अपना खत्ती? हाँ। तू खड़ा होइ गयो? वाह लियो। जब गांव में एक जने खड़े रहिन भैया, तो तुमका कौन जरूरी रहा खड़ा हुए का? देखो, ऐसा है। पर संताप करत हो। पर संताप वाप नाई करी थे भौजाई, बात ऐसा है कि गांव के आदमी सब कहिन कि उहे मेहरारू जंत कहाँ कहाँ जइहैं। मेहरारू के जंत पूरा इलाका छानबीन कई डारेन, अक्को गांव ना बचा होई कि जहाँ हम पहुँची ना होई। बतिया तो हाल ठीक है। ठीक है भाई, अबहीं तू जीती नाहीं हो, अबहीं तू जीती नाहीं हो तो दौरी हो। अब जहिया तू जीत जाबो, जहिया यही में ना दौड़ पइबो, तब कहबो हम मेहरारू होई, कहाँ कहाँ जाई भाई? ऐसन कौनो बात ना है भैया, जेतना मेहनत कइके इलेक्शन जीती ते कामो करी, ठीक है? देखो, ऐसन कौनो बात ना है। भौजाई, ऐसा है, देखो, हम तो कही थे हम्मे जीते दियो और तू जाओ बैठ। बैठ जाए? हाँ, तू बैठ। मने पूरे इलाका में है सन्नाम है कि हम प्रधानी लड़ी था, तू कहा तो बैठ जाए। अब प्रधानी लड़ा थी तो हमहूँ तो सन्नाम होइ चुके हैं भाई, तो मौजा में गयू ना है बराबर। मौजा में हम कौनो गाँव नाई छूटा है कि नाई गए हुआ। एक बाजी फिर से तू भ्रमण करो, अब हमार सब गुण गावत है, खदियरू प्रधान, खदियरू प्रधान, हम जीता। अब तू पर संताप करत हो भैया, तू बैठ जाओ, हम तो कही थे। अब गाँव में लड़िए दियो, अगले साल तू लड़ लिहो, अब की आई प्रधानी तब तू लड़ लिहो। गाँव गढ़ी के हो तू, बैठ जाओ, हम प्रधान रहब। यस तो हम ना बैठब। यस ना बैठबो? हम ना बैठब भैया, इतना मेहनत कइके मने हम सब करीत बाटो, हम बैठ जाब प्रधानी। लड़ो, देखी तो कितना पाई। हाँ, तो ठीक है, तू आपन लड़ो, हम आपन लड़ी। देखी तो कितना वोट पाई जाबो। अरे तो हमहू देख लेब तू कितना वोट पाई जाबो। जाओ, पर संताप के मारा मरा जात हो। मैं भीग जाई, पानी बरसे लागी तो। नमस्ते काकी। नमस्ते भैया। का हाल चाल है? हाल चाल तो ठीक है, कौने कमवा से आयो है? अब कमवा जैसे काकी कहे मतलब जानत है ये हूँ। प्रधनिया हमहू लड़ित है। लड़त तो हो जानित है। वोटवा हम्मे दिहो, वोट यहाँ वहाँ नाहीं जाए के चाहिए। अब तोहरे सब हमार खास आदमी हो भाई, जब तोहरे सब ना देबो वोट, तब हम कहाँ पाई वोट? तू हमें बता। वोटवा भैया तोहिन कहे देबे, लेकिन पैसा लेबे तब वोट देबे। पैसा लेबो तब देबो? हाँ। गलत है काकी, देखो ऐसा है कि तू पहले पैसे के बात कही दिहू। और वैसे जब हमें वोट दिया रहबो, मतदान, ओके नौवा है कि दान करो अपने मत से। कहो। हाँ, अपने मन से तू दान करो, हमें दान दइ दो वोट। नाहीं भैया, यही मेर क दान हम ना कइ पइबे, जीते के बाद में कोई कोई काम नाहीं सुनत है। मने पैसा लेबो तब्बे देबो वोट? पैसा लेबे तो वोट देबे। और अगर हम तुका कहा कि पैसा दइ दिहन, तो तू अपने तरफ से कई वोट मंगवाइबो? जौन हमसे होइ सके, जौन मंगवाइ देब। अच्छा, अच्छा। तो जैसे अपने गांव के जौन बाबूलाल काका हैं, हाँ, वो हमरे तरफ से 100% हमार सपोर्ट करत है, हमार समर्थन करत है। तब भैया रुपया हमें दे, हमहू तोरे तरफ से सपोर्ट करब, हाँ। वोट मांगब, हाँ। तो कौनो दिक्कत ना है, अब काका कहीं हम तोहरे लगे भेज दियब। पैसा भेजवाए दिहा। अरे, कौनो दिक्कत ना है, तब वो भाई काकी आशीर्वाद दियो। खुश रहा भैया। आए? हाँ। अब कहे के नाहीं चाही भाई, तू पैसे के बात पहले कहि दिहो। चलो, अच्छा, भैया, ठीक है। काहे ना कही? जस सोच, जैसन विचार तहार, का करी। जा। अरे भैया, 2 दिन के बाद पर्चा दाखिल कइ दियब। मने हम प्रधनिया न लड़ब? अब लड़ी थे तो हम लड़ब, तब का मने। हाँ, हाँ। हाँ, ठीक है, ठीक है। और सब ठीक है ना? चलो ठीक है, बाद में फोन करी थे भैया, आए। काका? अरे राम। अरे कौनो काम लागत तो हमहीं बोलाइ लेतो, का करे तू परेशान भयो? अरे अब हम कहन कि बच्चा चलिए हमहीं मिल आई। कहती रहन कि जैसे परसों जाए के पर्चवा दाखिला करे। हाँ, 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 परसों जाए के। सथवा में चलो काका, आए। अब सथवा में काव चलब बच्चा, वो है हम कही थे समाज भरे में है सभे है कहा तू मेहरारू हो, मेहरारू हो लड़त ही, वका के वोट दी, के कई बार सुने आई घर घर। सब हम अरे परेशान ना हो काका, काहे इतना परेशान हो? हम लड़की हुई तो का भवा? देखो हमार बात मानो बच्चा ना, तो खुल के समर्थन करो ओके, खदेरुआ के। हम तो समर्थन ना कर पाइब काका। अरे, ओमन तोहर नुकसान ना है बच्चा। नहीं, हम समर्थन ना कर पाइब। और रही बात कि हम कहत रहे बैठ जाओ तो हम बैठब ना। बड़ी बहू अब हम देखो, तोहार हमार नुकसान का है? सभे हमें जान गए कि प्रधानी लड़त ही, वो हमारे बेइज्जती हुई ना। बेइज्जती कुछ ना होई, मजा वैसे लियत है कुल इलाकवा भरे में। मजा का लियत हिन मने? कि मर्द परदेस बैठा है, और वो हियाँ मर्द बने ही, प्रधानी लड़े जात ही। सुनो हमार बात बच्चा, हम यह कहित है कि भाई तोहार नुकसान ना हो, मान लो 10,000 खर्चा के होई, होइगा होई 10,000, हम मानित ना? 10,000 ना काका, और भवा है। अरे 20 मान ले हम। चलित हो तो हाँ, खर्चा हुआ था। सही है बच्चा, जैसे हम माने नहीं बात, तो कुछ आपन खर्चा पानी ले लियो, आए, और ओकरे बाद में आप खुल के समर्थन करो। ई तो ना हो पाए काका। अरे बच्चा, तू हुआँ बौड़हन वाली बात करत हो। देखो, हम पैसा वैसा काका नाई मरी थे, ठीक है, पैसा हमरे है। हाँ। और हमें पैसा देखा लालच ना दियो कि हम लालच ना दी थे, तोरे भलाई बारे में सोचे थे, पकड़ो तो बताई। पैसवा पकड़बो? नाही तो अभी हम अपने मालिक से बात करे के पड़ी ना। 1 लाख है, तोहार मालिक हमसे बतवाने रहा, काका कहेन कि जैस करबो काका वैसे होई। तो हम बतवाई ली तो ठीक रहा। 1 मिनट लागी, बतवाई लियो, बतवाई लियो भाई, ना विश्वास से भरोसा ना है ना। हम अलगे बतवाबे। हाँ? अलगे बतवाब। अलगे कब बतवाबो? अब्बे हम बाद में बतवाई ली थे। तू यही लागे बतवाई लियो, अबही हमसे 2 घंटा पहले बतवाने आए। का कहिन? वही यह कहिन कि देखो काका, मेहरुआ हमरे लड़त तो है ही। हाँ। और तोहरे ऊपर कुल है कि भाई का माहौल है, बस बताओ, वही हिसाब से हम करब। तो हम बताएन पूरा सच्चाई भाई कि ऐसा ऐसा माहौल है। तो कहिन कि देखो काका, कौनो प्रधान अगर दिए लाख 50,000 तो लेके हमरे मेहरुआ के दे दियो, ठीक है। और प्रधनिया तो हमरे खाली पैसों के लिए वो किया ना कि कोई दे दी तो हम बैठ जाबे। देखो काका, अब हम का बताई? कुल वह हमें बताएन भाई, सच्चाई पूरा बताए दी कि हमरे पैसवे खातिर लड़बे किया ना कि कोई अगर दी लाख 50,000 रुपया तब हमरे बैठ जाबे। और ये बात अब हमसे ना छुपाओ बच्चा, ठीक है, हमें सब पता है। यही पाए हम बताए देहन कि भैया देखो खदेरू, अगर बैठावे के है तो भाई रुपया लागी। तो खदेरू कहन कि काका अब रुपया तो कौनो मेर देबे करब। तो हमसे कहन कि ले लो 20,000 रुपया ले जाओ दे आओ। तो हम कहन तू का लागत है वहाँ छगड़ी खरीदे के है भैया? एक बात बताई काका, तो हम पैसा तो खर्च हो जाई, ठीक? हाँ। लेकिन जौन हम मौजम चलित है, वह से हमारी इज्जत जाए कि हो, 4 दिन से इतना मेहनत करी, लड़त रही, तो ओकर फिर बैठ गई, माने कितना बेइज्जती हमार होई काका। ये कुल बतिया हम जान पाएन बच्चा, कुल खेल खाली पैसे के रहा, ठीक है। तोहरे मालिक जब हमें कही था कि एक एक अंग बताए देन कि का का बात रहा। का बताई, वही तो और पागलपंती वाला काम करत है। हम कहन खदेरू से कि देखो रुपया लागी 1 लाख, तब कुछ होई। तो कहेन कि काका अब 1 लाख तो है ना, तो हम कहेन ना है तो भाई ऊ प्रधानी लड़ी, ओका हम खुल के समर्थन करब। चलो ठीक है काका, तू पकड़ो, 1 लाख रुपया है। बुजुर्ग हो, तोहार बतियो नाहीं हम टार सकित है, का हम बताई? गिन लो रुपया बच्चा। गिन का ली, सही दियत होबो, कहूँ हुआँ गलत। हाँ, तो मन दो राय ना आए। चलो ठीक है काका, जौन बतिया तू कहत हो, ऊ सही रहा। हाँ। कि पैसो खातिर लड़त रहेन, वैसे मेहरारू होई के कहाँ कहाँ दौड़ पाई। तब हम जानित है, जैसे तोहरे मालिक से बतिया किहन, तब तो हकीकत हमें पता चल पावा भाई। ठीक है, और का? जवन वोट यार वार तू मांगियो है, समर्थन कियो, कह दो कि खुल के पूरा खदेरुआ पहिया वोट दिए, और जब आगे चल के कौनो काम लागी तो रुपया पैसा हर चीज बिंदास मिली। ठीक है, कौनो बात नहीं। जैसे आज तू कामे आए रहबो भाई, तो आगे चल के हमरे तो सोचा। देखो काका, लेकिन हमें बेइज्जती लागत है अपने आप में। कुछ ना बेइज्जती है बच्चा, अब तू ओका सब छोड़ो, दुनियादारी चलित है, ठीक है। अब जे मिली, जैसे बतायो कि जौन हमें वोट देख रहा भाई, खदेरू के यहाँ दियो, काहे कि गाँव गढ़ी के हुआ, हम ना लड़बे, यक्के जने लड़बे। महिला सीट रह के पुरुष सीट होई गई। हाँ, अरे भाई, महिला सीट रहा तो कवन दिक्कत है? अब आपन इज्जतिया बचावे के परी काका, कौनो न कौनो मेर। अब कहीं सब जान जाए कि पैसा लेके बैठ गई, तब वो और महाभारी बेइज्जती हुई हमार। पैसा के नाव ना लिहो, ठीक है? तो वही बात है, कहूँ नाव ना लिहो, हम बैठ तो जाइत है। हम कहूँ नाव ना लिहबे। और खदेरू से बताई दियो ई बात कि मतलब कहूँ बतइहैं ना। कहूँ ना बतावे जइहैं, उनके मेहरवा नैहरवा भाई गुस्सा नहीं होते ही ना आई। हाँ, तो ई बात कहूँ हम ही जाए करी मनावे भाई, ना वो अइबे ना करी, यहाँ तो होई ना पाए कुछ। ठीक है, जाए तो बच्चा। हाँ, ठीक है, ठीक। हाँ, ठीक। चलो ठीक है, 1 लाख रुपया तो मिल गए। मिट गए। ककवा कहे पइहाँ, प्रधानी में कूद गए दादा, सब बिलाई गा। ए, बिलाई गा। बिलाई गा। बहुत बड़ा चूतिया आदमी है यार। चुप रहो काका, दिमाग ना खराब करो। हम यह लाठी मुँह मा हो दे जुटता है, बताइ देते खदेरू। तोहरे कहे पहिया हम इलेक्शन लड़ गए। तो इलेक्शन लड़ गयो, का होए के बाद? तुहार का होए के बाद? तू मने ई बताओ, 1 मिनट खातिर आपन मोबाइल नाहीं चालू कर सकत हो? मोबाइल का क्यों भाई? अब मोबाइल सोबाइल हम ना छूबे भाई, बहुत डिप्रेशन में हन। क्या डिप्रेशन में? हमरे बहुत टेंशन है। कितके टेंशन? इलेक्शन हाथे निकर गा। ओहो, निकर गा हाथे से। यही कही थे तू जिंदगी भर गदहा गदहा रह जाबो। जब तू 100 वोट से ओकरे पीछे चलत रहे हो भाई कि हाँ 100 वोट से पिछड़ा हो, एक बक्सा बाकी रहा तो काहे भाग गया? अब एक बक्सा बाकी रहा, जब वो अम्मन हम 100 वोट से पीछे चली थे नरताए से, तब कहाँ जीत जाब भाई हम? ओहो, 100 वोट से पीछे चली थे, कहाँ जीत जाब, कहाँ जीत जाब? रुपया पैसा बचा है कुछ? कुछ नहीं बचा, सब फूक दिहन। हाँ, तो जाओ कर्जा लेके आओ। का करे कर्जा लावे चाहिए? अब कर्जा लायन। अरे गदहाऊ, हमरे 200 वोट से जीत गया। हाँ? तू भाग आए हुआँ से, एक बक्सवा जौन दूसरका बचा रहा लास्टवा वाला, वो महान अपने सब पे पूरा वटवा भरा रहा। सही कहा तो काका, मजाक तो नहीं करत हो? मजाक करी था। ते फोन लगाओ, खटाई लगे फोन लगाओ, देखो पूछो, अब देखो मामला। हाँ लगाओ। खोली स्विच अपवा। सही काका जीत गए? अरे यार, खटाई लगे फोन लगइबो, हुआँ हाहाकार मचा है, खदेरू प्रधान जिंदाबाद, खदेरू प्रधान जिंदाबाद, सबे हेरत हैं। हाँ खटाई भैया, अच्छा, अरे मिठैया खवाई बाबू, तू घरे आवो, पैसा लियो, जाओ पूरे मौजा मिठाई बांटो। फोन काटो पहले तो बताई। अब पूरे मौजम मिठाई अपना बनवाए के बंटवाओ। अभी मेहरून वाला काम ना करो, मुँह लुकवा के ना भागा करो भाई। बाबूलाल इतना चूतिया आदमी ना है कि तू का प्रधानी लड़ाई देना, ठीक है? अरे काका, तुम्हरे भरोसा रहा, मेहनतिया किहा रहे हो, तब जीते, तहार एहसान जिंदगी भर ना भूलब। अरे भले हम प्रधान होई गए, प्रधान हम होई गए भले से, लेकिन जवन तू कहि देबो, उतने भर होई। हाँ, तो उतने भर होई। मने हम हुआँ हेरी थे कि खदेरुआ कहाँ गवा, कहाँ गवा। वो तो भाई ननकन का लड़कवा बताइस कि काका में मोटरसाइकिल उठाए के मुँह मांगा उछल लपेट भाग गए। शर्म के मारा भाग लिहन हम कि अब बाहर जाब, अब्बे सफे मजा ले है। हम टैक्सी पकड़ के आन है वो। अच्छा, अच्छा। हम कहन चली बात बताई, माला साला वैसे सब मोय छोड़ यान। देखो काका, चलो माला की जरूरत ना है, जीत के उतने बहुत है। एक काम करो, हाँ। तू चला जाओ उनके पिपहिरी हलवाई किहाँ। हाँ। उनने बताई दियो, हाँ, कि प्रधान के घरे जाए के तुमका, हाँ। और रसगुल्ला बनाए दे, कम से कम नाई ज्यादा तो 50-60 किलो रसगुल्ला बनाए दे। आए? ठीक है, ठीक। और वह डब्बा में पैक कई के और पूरे मौजा भरे मैया सबके खिया दई दी। हाँ, तो ठीक है, पहले चला जाओ बैंक पे, पैसा निकाल लाओ, कुछ पैसे की व्यवस्था हो जाए, सामान खरीद के लाओ रही ना। हाँ, हाँ, ठीक, ठीक। हम हिला के चौराहे जाई थे बाबू, अब धोती कुर्ता नवा खरीदब, अंगौछा। अरे खरीदो काका, पैसा हमरे तरफ से, परेशान ना हो। अब हमहू प्रधान ही बन के चलब बाबू। प्रधान हो? हाँ। जौन प्रधान भैया कहिहैं वही भर हुई। वैसे रास्ता ना है काकी, ऐसा है कि तो हम रास्ता ना दे पाई, ठीक है? काहे ना दियबो? प्रधान भैया। नमस्ते प्रधान जी। नमस्ते। मामला है, ओका सलटाओ। मामला है? हाँ। का बात है, बताओ। भैया, रास्ता हमार बंद करा चाहत ही, नाहीं दियत ही रास्ता। कैसा रास्ता? ये घर के पीछे रास्ता नाहीं दियत ही, तो हम अपने आगे कहीं काहे रास्ता दी? भैया, घर में कहीं कहाँ रास्ता लाग, बताओ। तोहरे सब अब सीएम यहाँ झगड़ा लड़ाई कइ लेबो। झगड़ा लड़ाई ना, ये कल्हिए से खाए नाहीं दियत ही, तहाँ लड़ाई करत ही। अच्छा। हाँ, एका मामला बैठवाओ। मामला भैया, तब काहे ना बोली जब हमार रास्ता बंद किए दिए थे तब? तो तू हमार रास्ता काहे बंद करत ही काकी? घर के बीच में का रास्ता ओए, तो हमरे दुआरवा कहीं तू लेबू रास्ता? ए, चुप, चुप। इन्हें टक दिया हुआ है? इन्हें टक दिया हुआ है? प्रधान जी। चिल्लात का है? पहले चुप रहो। का बात? भैया, हमें रास्ता नाहीं दिए थे, हमार रास्ता ही बंद किए दिए थे। तो वहाँ हमरे का करी? प्रधान भैया के लगे आए हैं। प्रधान भैया माने का है? हाँ? हे काका, तू काहे इतना बोलत हौ? तोहरन का एक काम ना होई। एक काम ना होई? एक काम ना होई, जाओ कटाओ और मरो। भैया, ई काहे ना मने होई? ग्राम का प्रधान हुआ तो ये ना मामला बैठी। अरे भाई, तोहरे गांव प्रधान अकेले तू ही खरती हैं, 1 लाख खटाखट गिनायु रहा, 15,000 तू गिनायु रहा, तब प्रधानी ना ए काका, सुनो पहले बात, तू ही कह रहे हो पैसा ले लो, बैठ जाओ। हाँ, तब भाई का करी? चाल तो चलही परी, ना बैठबो तब। तब जीत गए हो, तब यह करबो, आय? आय? यह करबो। पूरे देखो, गाँव के काम सुनब। देखो भाभी, ऐसा है, सुन लो कान खोल के। हाँ, हाँ, प्रधान भले हम होई गए ना है, प्रधान भले हम होई गए ना है, लेकिन जवन काका हमरे कहिहैं, रातों दिन हमरे साथे चला है, तवन काम होई। अगर ये कहि दीन कि तोहरे दोनों जन के मामला बैठाई दी। वो नहीं राजनीतिक रहा भैया। भैया कहीं वो नहीं रहा। भैया ना बहिनी, ठीक है, साफ बात, पैसा लेके वोट दिहु रहा। कौनो हराम का वोट ना दिहु रहा, तो का पैसा। भैया, कैसे कहा बा? वैसे में हमहू कहे ना कि भौजाई ऐसे गांव गढ़ी में रह के करबो तो का कह रहा? चुप रहा प्रधान। जीत तो गए। जीत गए तो वैसे का पैसा लेके की? सुनो काका, और ये सुनो। बात बताए दी था, इनके तो हम घर गिरवा दिए। इनके घर गिरवा दे तोहार। देख लो भैया, ये मेरा जतना खपड़ा वाला तोहार ये किनारे बना है ना, जौन भैंस बांधी जाती, पूरा ग्राम समाज में यहाँ है। सुनो प्रधान जी। इनका जौन बरामदवा बना है, हाँ। वो ग्राम समाज में है। हाँ, वो गढ़ा रहा, इनके बाप पटवा ली ना। सुनो हमार बतिया, हाँ। अगर हम ना बैठी हुई ना तो कुछ हमहू काटे। एहसान मानो हमारा, एहसान अरे चलो, हटो। एहसान माने वाला काम खत्म होइ गया। तहार घर गिरी, तब ठीक है। इनका घर गिरी। ठीक है, ठीक है, अबकी तू जीत जाए तब। अरे जाओ। आओ 5 काकी। साल के लिए राजा बने, चलो, चलो, जाओ। ये पिटेली बहुत देखे हैं। प्रधान भैया कराए। अरे तू जाबो, प्रधान भैया काम करवाए दे, यहाँ आए हो बड़की दीदी बने, रुपया, अब इन्हें पता चली कि रुपया लियाना कौन में होत है। ये तो हम कहन कि बाकी मौजा में की इतना बड़ा लड़का आई तो वो काम सुने। बिल्कुल सुना। हाँ, अब गाँव में है, इनके तो बिल्कुल काम ना सुना। हमें तू बताए तो कि क्या पैसा लेके वोट दिया है और क्या वैसे वोट दिया है, बात हम निगाह में धरे रही, हाँ। बात का ना हुई। हाँ, तो 3 लाख जौन बाटे हैं, एक एक आदमी ना वैसा लिखवाए दिए भाई, लिख लियो। ओकर कॉलम में लिखवाए दियो। हाँ, ठीक है। बाकी अब प्रधान तो होइन गए हैं, 5 साल के हटाए नहीं सकत है। चाय पियत रहन यार, मूड खराब कर दीन कुल। जाओ चाय पानी पियो आराम से, ओकरे बाद ठंडा लेके आई थे, गर्मी के दिन है, पियो खाओ।